सुना जाए बुद्धू भैया के कहानी। एक गांव रहा अकिलपुर। वह गांव मा एक जने रहत रहे। उनके नाव रहा राम लौटन। मुला उनके करम ऐस रहा कि लोग उनका बुद्धू भैया कहें। नान नान लड़के बुद्धू बुद्धू कहें। बुद्धू परेशान होइ गए। वे तय किहिन कि अब वह ई गांव छोड़ देइहैं। गांव से कई कोस दूर जाइके एक जंगल मा वह रहे के फैसला किहिन। जब मनई न रहिहैं तो के कहे बुद्धू? जंगल मा एक नदी गर्मी के दिन मा झुरान रही। वे सोचिन, यही समथर भुइयां पे घर बनाई। वे आपन मड़ई छावे लागे। तब्बे वही जगह से दुई साधु गुजरे। वे आपस में बतियाए लागे कि केस पगलेट मनई है ई, जंगल मा और नदी के बीचे घर बनावत है, बरखा होते बह जाए। एक ठो साधु दूर से कहेस, "का हो, तू बुद्धू हो का?" अब बुद्धू के काटो तो खून नहीं। बड़े अचंभा के साथ कहे परे, "80 कोस से छोड़ेन गाँव, कैसे जान्यो बुद्धू नाव?" धन्यवाद।